भैया, खेत तो एकदम बढ़िया बाटे, जाना बनाए है, है ना? और तनी तो रखावत रहे, कौनो हगे उगे ना पावे, तो देखे तनी ध्यान रखे। चल आओ। हाँ, बढ़िया खेत बना बा, बोवे लायक होई बा। ई हो, दरमवा बिगाड़ी देहला, मनवा लहरी हो, धरमवा बेकार कई के। बड़ी तेज कुल्ला लाग बा सरवा, तो हाथ गोड़ काम ना करत। सरवा लैटरिन फैटरिन बाय ना, अब इहे हमरी ख्याल खेत वेत बनाए बा पकौड़िया। चलत हई देखी हगे लायक बाय, घास ओस न होई, हगहू मजा खूब आए। कौनो देखत त ना रहा सरवा, ना ही सार बहुत हरामी है। हमार डंडवा छोड़ के ना हमरे गड़िये में डाले सार, बहुत हरामखोर है। अरे राम राम, बड़ा तेज पेटवा हमारी जात है, लीवर ऊपर बुढ़ौती में सही ना चलत बा। अरे राम राम। हटा भैया, कई भे। अरे राम राम राम। अरे राम राम, चली भैया, कई भे। राम राम। कौनो देखत ना है। वो ना है, भाग चला, भाग चला, ना है, कहिए बुढ़वा हाथ देस। जा चला भाई। चल गईली छोड़ के हमके। का रे? एक मनई रोज डेली हगत आइ के अपने खेतवा में। कवन हो रे? ते पहचानत हो के? हाँ। कवन हो? ए लगा वीडियो बना के लेके आई। वीडियो बना के ला है? हाँ। देखी, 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 देखी। का रे? हाँ। ई तो करैलवा है रे। हाँ, करैलवा है। सरवा बहुत काँक काँक हगत हउए। हाँ, चला ओकर घरवा वहाँ। तब तो सरवा हम देखी यार, तनको जमीन अमीन पे तनको पैर रखे खातिर जगहिए ना हउए। तनको ना। हाँ, चल पहले ओकरे माई के, चल आ पहले। अरे हगा के हमार खेत गंदवा देते। हाँ, चल। खनवा नवा बना? अरे भैया, खाना बनावा, खाता काहे ना? अच्छा, बन गया खाना? हाँ। अरे भैया, कहाँ रह गए रहे, कब गन्हात है बन्ने? गन्हात है? हाँ। अरे पागल है, कोबरा, कोबरा। अरे मैया रे, कब गन्हात है रे? बस, कोबरा के नाम सुने, कोबरा के सेंट मारे है हम, गन्हात ना है, पगले है का? उहे मारे हुए महकत बा। अच्छा। हाँ, उहे मार के आए है, तो कहो कोबरा कहाँ जाना, कोबरा के सेंट का होत, कोबरा साफ। वही सेंटवा मारे है ये। तो कहीं हगे गए हैं, हगवा बुड़ गए। अरे नाही रे, हगवा ना बुड़ गए, हगा ना लगाए। कोबरा। ए दादी, दादी। का भैया? ये तोहार लड़का हो? हाँ। ये जा जावे खेते में रोज हगत है, काहे खातिर हगत है? अरे वो अपने खेत में जाता, तोहरे खेत में ये हमरे खेत में जाए के हगत है, हगबो करते और गड़ियो ना धोत। अरे ना बा। के रे? ओए। का कैसे में देख ले? हाँ? कैसे देख ले? तू पहले बताओ, वो अपने खातिर बना रहे खेत, तो तू हगे खातिर जाके हगत है हमें? ए, देख ले, कैसे कहत भी, कौने घरे का पकौड़िया, तनी जबान संभाल के बात कर, समझे? ए करैला, ए, तू राजू, हम अपन आलू बोए खातिर खेत बना रहे, तू जाके हग आए वही? के? तोरे खेत में हम हगे? हाँ। तू हगा, कैसे तू हगा, पहले ही बताओ, कैसे तू हगा? कैसे हगा तू? तोरे खातिर बनाए खेतवा हूँ। कैसे हगा? सबूत तोरे अंदर का है? का सबूत दिखाओ हमें। सबूत दिखाई? हाँ, दिखाओ भैया, सबूत दिखाओ। ए दादी, इधर आओ। अगर दूसर का हगत बा, लगाओ सामान ना अभी। सबूत हम वीडियो बना रहे, हमें पता रहा, लोग ना मानी। वीडियो बनाए? हाँ, हम वीडियो दिखा, दिखा, बनाए। दिखा, दिखा। कैसे गाँड़ टेढ़ करके काँक काँक हगत है, देख भाई, देख दादी। हाँ भैया, हगत बा। ये हगत है और गड़िया ना धोआ तो पोंछ लेत है, दर्द तो चला अब। मार दे दिन के। ना धोआ तो ऐसे जूते खाए लागत है। अरे मरी माई, अरे नाही रे, कौन कहा गाँड़ ना धोई? ये वीडियो कहाँ था, वीडियो कहाँ था? ये तोर खेत है? और केकर खेत है? अरे हम तो कहे दूसरे खेत है। दूसरे खेत तू जाए, चाहे एकर खेत में हगबा तू? कैसे हगबा? मतलब, के खेत में ना हगते? हम ना हगते हो खेते में। तोर भाई ना हगे? वो ना हगत। हमें ना हगे तो हम लोग रहते। राजू, हमरा शौचालय बना हुआ, तोरे बस ना, हम नहीं। तोरे पैसा, तोरे शौचालय बना भैया, हमरे पैसा ना बा। तब तू हमरे खेते में हगबा? हाँ, हगब। ये कैसे हगत हमरे खेते में? कैसे हगा? हाँ? ए, छोड़ दे हमार गोजिया। ए, कैसे हमरे खेते में हगत, एकर हिम्मत कैसे बा हमरे खेते में हगे खातिर? अरे भैया, हग गए होई, माफ कर। रोज हगत है, एक दिन हगत तो माफ करे, रोज हगत होई। रोज ना हगी। आज हम सिर्फ छठवें दिन गए, छह बार हगे बस। छह बार हगे से। हाँ। देखा, तब आज हमारे खेतवा 6 दिन से इतना धुआं होई बात है, सरवा पैर रखे भर के जगह ना बाबा। ए, बुढ़ गया, देखा। ई बुढ़ गया, देख, ये देख, हम बूढ़ा रहे, देख यार। अरे, ई दूर रख, दूर रख, चप्पल दूर रख, सरवा गन्हा ना। अपन गन्हा तो, तू दरेर दरेर आवत है, खाना खाते बिना नहाए धोए, गन्हात ना तब? के, हम रोज नहाई तो पूछ ले, गन्हात है हम? गन्हात है ना? नहा सब। पहले हमरे खेत में हगत कैसे ही हम अपन खेत में कैसे हगे? अरे मोरी माई, एकरे खेतवा में हम कैसे हग दे जाए, हे भगवान, अब ऐसे कहबे कैसे हगे? आ? पहले बता, के कह रहा था हमरे खेते में हगे के? अरे बूढ़ पुरनिया आई ना, बूढ़ पुरनिया तो हमरे खेते में हगबा राजू। अरे मरी माई, माई। चल हग दे, कौनो बात ना हो, गलती हो गई। यहाँ पे तोर खेत में हम देखा कि तब। जा ओकर पापा जी जा। ओके ले जाके साथ तक उठाए के लेके आओ अपने घरे। अपने घरे लेके? तब का? राजू और का, वो अपने खेतवा में रखी हम, तोर हगवा। अरे राम रे राम, अरे खेते के उपजाऊ बनाई, हम कहे तोर खेतवा उपजाऊ है ये। तू जौने खेते में हगत है ना, वो खेतवा बंजर बन जात है राजू। अरे मोरी माई रे माई, हे देखा। का तो या कुल धोतिया में लगाए, देखा, हाथ मत लगा रे, सॉरी। अरे मोरी माई। देख, एकदम मुँह से। अरे रे, अरे मोरी माई, माई। अरे का नौरा बना है। अरे मोरी माई। कैसे हगत अरे मोरी माई। हमरे खेते में। रोक, रोक, हाथ मत लगाओ, हाथ मत लगाओ। सारे आगे बाटे। इतना गन्नात है तो हाथ कैसे लगावत है? गन्नात रे। हम आगे थे, तेरे में ऐसे ऐसे खिचड़ी ना मारी। के? अरे मतिन। खिचड़ी ना मारी? और का? तू राजू चक्का म पोंछ कैसे फेंक के चला आवत है? कैसे हगा तू? एक मिला बेचारा आम तोड़े गया रहा, तू चक्का म पोंछ के फेंके रहा, ऐसे उठाए ले हाथे में। ओकरा हाथे में? हाँ, ओकरा हाथे में लग गए। अच्छा, ससुर हम रोज नहात हई, रोज जाई के डब्बा लेके गार धोए के आई थे। अब तो गार धोए ना? हैं? गार धोए तो इका लगा, इका लगा। पीछा खोल के देख रे, लाग पीछा में देख। का? लाग हो कुल। अरे सेंट मारे है कोबरा के। का परेशान करे है, हाँ? तोहार दादा परेशान, तोहार दादा कुकर्म करे हैं। और कुकर्म करे हैं इनका दादा। तू राजू। अरे, आई का मुंह मुनत है, आई कैसे करत है? अब उनके का मार, सबने का लात है तो। अरे, सरवा है ही बहुत। हे, हे, हे। तोहार दादा ने कुकर्म करे हैं। बताई कैसे? पहली बात ई ना, हमरे के यहाँ से आयन बोतल लेन, पानी भरेन, हाँ। और हमरे खेतन जाके हग के और गड़िया ना धोन, खिचड़ी मार कैसे से चला गए। हमरे ओ, राजू, कितना गंधुआ आदमी है तू। अरे, अरे, हमरे कैसे हगेन? कैसे हगेन हमरे खेते में, हाँ? कैसे हगेन? तेरे खेते में कैसे हगेन? हाँ? आज जब बुढ़ पुरनिया है, हग दे, का है? का है बता? हग देवा, हमरे खेतवा में हगबा तू? हाँ? हमरे, अरे, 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 दादा, फिर मारे दिन है। यार, दादा, राजू, हगेन हमरे खेते में। ऐसे, ऐसे हगेन, ऐसे, ऐसे हगेन। कैसे हगा हमरे खेते में? क्या? काय खातिर हगा तू? हाँ? हाँ, हम खेत बनवाए ही अपन हगे खातिर तो है। का भा हग दे तोरे खेत में तो? का हग दे? कैसे? कैसे हग? अरे मारे जी। कहाँ से, कहाँ से, का भाई हग दे? मार दे। अबे तोरे घर में आके हम हागी, अच्छा लागी? के? उ तोर घर है? हमार खेत है ना? हमें का पता उ तोर खेत है? तो ना पता हो? अरे, तो ना पता हो? समझा ला के। ऐसे हगत है जैसी बतावत है ना। अरे राजू, ऐसे, ऐसे हगत है, ऐसे, ऐसे हगत है। ऐसे, ऐसे तो ऐसे, ऐसे हगत है। इनका स्टाइल अलग हो। का, का, आ, आ, कैसे हगत है नहीं। वीडियो बनाए दिखाई। अरे राजू, हगत हो चाहे जे, लेकिन तू गड़िया काहे ना धोता है? के? अरे सारे तहूँ यार नेक बाती मान के चला था यार, डब्बा पानी रोज ले जा। गन्ना तो ना, कुछ रोज ना। अरे भैया कहता है, घरा रोज धोई धोवाए दूसरे दिन। माई डब्बा पानी भर के लाए है, धर के गए हमरे लगे पूछ से। पहले तो हम तो देखे ले जात रहा, लेकिन कहाँ धोया? घिसनी मार के आया है, घिसनी मार के। झूठ बोलत है, माई डब्बा भरा है, कुल्ला करे जाइए। हाँ, वो घिसनी मार के चला आया ऐसे, ऐसे। हम पानी भर के ना दे हैं। मर तू कहाँ का लड़का, कहाँ लड़का गंदगी में मारा के? इतना बड़ी बेइज्जती करावत है। अरे भाई, दूसरे दिन इनकर हम बिछौना धोई। ई नहालो ना वाला। शरम वरम लागत है, तो लड़का तोरे बराबर बाटे, बिछौना तार धोवत, शरम लागत है? शरम काहे लागत है? हाँ। वो लोग आए, हमें फंसावत है। का फंसावत है? फंसा बुढ़िया से। फंसे रे, फंसे रे। ए, कौन फंसावत है? ले, ले। अरे, कोबरा सेंट दे रहे, मारा। कोबरा, कोबरा सेंट। हाँ। ऐसे बात तब गन्ना था। हाँ, गन्ना थे, माता खाई। और क्या? देखा भैया, देखा पहले गड़िया में लागो। देखा यार, देखा। देखा पहले। छुए मत देखे। तो तू रोज नहाता? हाँ? रोज नहाता? अरे रोज घरा ना देखा था, नहाई था। अरे राजू, हम इतना बड़ा या तो हम नहात देखबे ना करे। ला राजू, ला। ए, ससुर। इतना बड़ा तार लड़का के तो नहात देखबे ना करे। अरे माई नहात है? नहीं, हम ना देखे। ला, तार माइयो ना रे। तो, अरे, हाँ भाई, भाई, मारा जिन, मारा जिन, ए मारा जिन भैया, मारा। देख ला, तार मुँह देख के खाली ना कुछ ना बोलत है, समझा ला। अगर ये भागिए ना, तो ये डाल देबे इनका गड़िया में। तोहने सुना मिला हमरे माई त हमार लड़का ई, तोहने हमार तनिको अथुआ ना करते, उन्होंने मारा था, तोहने खड़ा देखा। अरे, हम बचावत ना है, दूसर खेते में ना है। खाली इनकर मुँह देख के तो छोड़ दे। हम ना आगे क्यों? कौनो खेत में ना आगे हम, चाहे जकरे ना कसम ख्याल है, कौनो खेत में ना आगे। लैट्रिन में, लैट्रिन में। हमारे घर शौचालय बना, अरे खुला भाई, शौचालय। कुल छोड़ा, ये गन्हात है, बहुत चला ना नहा दे। ए यार, गन्हात तो कैसे छुए के हम? चला, अच्छा, ठीक बा। चल, चार बजे। चला, भैया। चला, लेने आओ। यही कपड़ा निकाल न। निकाल दो। अरे, नहीं रे, जरा खोल के खोल। देखा, जड़वा में आ रहा हो के। जड़वा तो बा। हैं? जड़वा तो बा। जड़वा तो बा न। हैं? जड़वा तो बा। अरे माई, अरे जड़वा तो बा, अरे माई, बता। जड़वा तो बा, बुढ़ऊ, देखा? तब तक अंदर रेल ना आई। अरे राजू, खड़ा हो। जड़वा तो बा, जड़वा तो बा, जड़वा तो बा, जड़वा तो बा। चल रे। अब जड़वा तो बा। हाँ। अरे भाई, अरे हमके छोड़ दे। पनिया चला। पनिया चला रे। ए, जड़वा तो बा। अरे भाई, अरे भाई, अरे भाई। नहवावा। नहवावा मामा। ए, नहवावा। नहवावा। अरे, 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 अरे। भाई राजू, ए। अरे भाई, भागा जिन भाई। नहीं राजू, ए। अरे, छोड़, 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 हाथ छोड़, हाथ छोड़, हाथ छोड़, सारे पहले। अरे, ए भाई, भाई, जिन, अरे, पकड़ा यार, पकड़ा। अरे, हम ना पकड़ा, बड़ा भी जब नौरा के, हट। नहवावा तो राजू को। झटका तो बात है, हम ना जा, हट। अरे, चल, नहवा, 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 अरे, जरा बात करे। चल, भाई, भाई, अरे, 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 नहवा, नहवा, पकड़ के नहवा। नहवा, अरे, मारत रे। अरे, चल, नहवा। अरे, नहवा, हट, मामा से लिख जावा था, यही में। अरे, भागो, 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 भागो। ये कितना हरामी बुढ़वा बा राजू, एकदम नहाबे ना करे थी तो। अरे, पानी लेके जा रहा था भैया। आवा, अब की बारी हम बैठा दे बांध के हाथवा। हाँ, वही जब हम बैठा के पकड़े रहा दो मनई। चला घरे चलिए भैया, आई भाग के।